कहो मर्दवा, ई गलिया बार बार आवत है, कवन घरा बा जानत ना है का? सारे जाने तो पहुँच ना जाए, हम समझिन पावत कौन घर आ उनकर। तो काहे केहू से पूछ लेते हैं? केसे पूछे के देखातो ना हो। हो देखाते, चाचा बैठल हन। चल। हे चाचा, छलकू घर कौन हो? बस भैया, 1-1.5 किलोमीटर अगवा चला जाओ, उनकर घर वहीं बटवाई किया। ठीक चाचा। ये भैया, मिठाई लेहा का? हाँ भैया। एक ठे देना, खाए लेई। का रे सारे, एकदम से ललचाहा चूतिया है का? उन जात हैं रिश्तेदारी, तो एक ठे दे खाए लेई। अरे लड़िका हन, खाए दे चाचा। रहे भैया, तू ले जा अपन। अरे खा ले तो चाचा, लड़िका है ना। ठीक हो, तो कह दे है कि एक ठे खाए भैया, कुल लेबे? कुल खाब। जा चाचा, खाइए तो कुल ले लेबे, जा। कुल का देत है भैया? ले भैया, खाइए तो। को भैया, लौटबे ही कहीं? हाँ चाचा, जाते फिर ये रस्तवा ही कि नहीं? तो पैदल का जाता है, ये मोटरसाइकिलिया ले जा, आवत की हमें दे जाया। हे जुगनू, ले चल, चल, चल रे। ठीक है, तब आवत है। का रे सारे, ले खड़ा का है, डब्बा खोल, मिठाइया खाई। ठीक बाबू, खियावत है। एमे मिठाइया ना हो बाबू। सारे मिठाइया छोड़, उन्हें साइकिलिया लेके भाग गए।